चुटकी भर सेनुरा महंग भइले बाबा, चुनरी भइले अनमोल रे। चुटकी भर सेनुरा महंग भइले बाबा, चुनरी भइले अनमोल रे। यही ले सेनुरवा के कारण बाबा, छूटेला नैहर मोर रे। यही ले सेनुरवा के कारण बाबा, छूटेला नैहर मोर रे। अरे चुप रहा यार, तू तो दिन भर गाना, गाना, गाना गावा करत हू। को जाने कब तोहार नैहर छूटा है, अब आज तू जौन है रोवत हू, गावत हू, नीक नहीं लागत है, शर्म करो तनी। 20 साल बीत गए बिहाए कहिया, आज रोवत गावत हू। अरे यार, हमरे मुड़े बहुत बवाल है, साला देके चला गवा इंग्लिश पेपर। अब हम हिंदी के अलावा अंग्रेजी जानित नहीं है, अब हम का पढ़ी घंटा कि फोटो देखी बैठ के? एक, दुई, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ। एक, दुई, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ। का हो रे झिनकुआ के अम्मा, ई का करत हो? टक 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 करत हो, पता नहीं का करत हो। पहाड़ा गिनत हो का? 1 से 8 तक गिनत हो कि आगे कोनो गिनती नहीं है का? पागल के रे नहीं कहे। तैका तो पाए के हम धन्य होई गन, का बताई, दिमाग खराब करके रख देथिस। ए, एमा सुनो, नीलकंठ के पापा, एमा आठ टमाटर रखा है। एमा में से एको गायब ना होए चाहिए, आठ टमाटर रखा है, सुन लियो। आय, ई के आइ गवा भैया, मार्केट में यहाँ कोई नवा आवा है का? नीलकंठ के पापा? अरे रामदीन के माई, टमटरवा सरि जाई, फेंके के परी। 50 रुपया पाव लेके आए हैं, 50 रुपया पाव, कुछ पता है तुका? अरे खाए जाओ यह का, खाए पी के खतम करो। अतना महंगा टमाटर है, अब खाए लेबे तो खतम ना होई जाई, बतावे चले हैं। अरे तो एका का करे लाए हन? एके आरती सुलगावे के का? आरती सुलगाए दो, पर अगरबत्ती लगाए दो। एका खाब लालच लागत है, खतम होई जाई तो लाई के फिर? बतावत हो। हे भगवान, दुनिया के पागल मर गए मगर यह के मौत नाई भा कि मर जाई। देखत हो, बताओ, टमाटर सरि जाए, उठाए के बहाए दे, उ मंजूर है, लेकिन काट के खाए नाई सकत ही कि खाए खतम कर दे, सब बनाए ले। सुन लियो, ज्यादा बोलत हो। एका देखे रहे हो, टमाटर आठ ठोरे है, और हम जाई थे काम करे, एका देखे रहे हो। यहमा में से एक्को ठोरे कम ना होई चाहिए, तुका बताए जाई थे, नहीं तू ही जिम्मेदार होई हो। सुनो, टमाटर देखे रहे, हम जाई थे, ध्यान रखियो। अरे बनवारी जी, राम राम। काकी कहाँ ही? के होए, तू आइ गयो? का करी हो, काकी के यहाँ पूछत हो? बताओ, काकी कहाँ ही? पहले बताओ। काकी मर गई, का करी हो तू? बताओ, अब काम बताओ कि काहे आई हो? एक चीज बोली, इनकार तो न करी हो? अरे यार, बोलो तो पहले। या यही, हमें दुइ टमाटर चाही, सब्जी में डाले के है। अगर हमें मोहात होयो तो इनकार ना किहो। अरे टमाटर का है, जान हाजिर है तोहरे लिए, तो बताओ तो। तो फिर हमें ज्यादा ना चाही, हमें दुइ टमाटर दे दो बस। तू टमाटर ना मांगो, तू जान मांग लो तो हम दे देबे खुशी खुशी। चिलबुलवा के माई जौन है, 5 बाजी गिन के तब गई ही यहाँ से, का जान लो। वो कह गई ही कि एक्को टमाटर कोही के यहाँ दिहो ना। आठ टमाटर गिन के धइ के गई ही। अब भाई एक्को दुइ टमाटर कम हो जाए तो आई तो हमसे झंझट करी, पूरा दिन हमार खराब हो जाए आज। जाओ, हम तुसे बात ना करब। हे भगवान, हम बड़े धर्म संकट में पड़ गए हैं। अब बताओ का करी, एक तरफ वे खड़ी ही, एक तरफ ये खड़ी ही, और टमाटर मांगत ही दू ठो। और चिलबुलवा के माई गिन के गई ही, कैसे देई, का करी, कुछ समझे में नहीं आवत है। सुनो, हमार एक बात सुनो, टमाटर के अलावा दोसर कुछ तो मांग लो तो ज्यादा ठीक है। सुनत हो कि नहीं? हम्मे दुइ ठो टमाटर नहीं दे पायो, हम्मे तो मुहात नहीं हो। अरे तो का करी फिर, मर जाई? प्रेम तो जरूर करित है, अब ऐसे करबे, लेकिन टमाटर ना दे पाइबे। अभी चिलबुलवा के माई गिन के गई ही, अगर एक्को टमाटर कम भा तो हमका मार डारी रे, समझा कर एकदम से, नालायक ही एकदम। हम कुछ ना समझब, उ नंबर से जौन मिलावत हो फोन, रात में बतुआत हो, उ जाइत हम ब्लॉक करे। जाइत है आज ब्लॉक कर देबे, तब्बे तहार दिमाग ठंडा होई। देखो भैया लोग, अई पागल ही एकदम से। बताओ हम ऐसे कब बात करी थे फोन पे यहाँ? पागल ही एकदम से ही। अरे पगला, ई टमाटर कत्ती जौन है, ई सब सीक्रेट बात बतावा जात है कोई कहीं, हाँ? इतने कत्ती सब पूरा पोल खोल देबे हो का? तो तू टमाटर काहे नहीं हमें दिया था? दुइये टमाटर तो मांगत रहे। लाओ टमाटर हमें दियो जल्दी से, हम शरबत पीबे ओके। एक, दुई, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ। एका गायब भवा एक्को टमाटर, तो भगवान, वह गिनतिया सुनाई परत रहा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8। आठ गिनती जौन है वही चुलबुलवा के माई वाला सुनाई परत रहा। का जवाब देबे अगर उ आई जी तो? आज तो बड़ा लफड़ा होइ जी लागत है। अरे हमार बनवारी बहुत अच्छे हैं, जाइत हम टमाटर ले, एक ठो, दुई ठो, तीन ठो। अरे उर्मिला, हे उर्मिला, अरे भगवान, दुइये ठो ले, दुइये ठो ले जा। आज हमार का गति होई, हे भगवान, भगवान ही जाने। का बोलब हम चुलबुलवा के माई का, दुइये ठो ले, दुइये ठो ले जा। अरे दुइये ठो लेइत है, काहे इतना चिल्लात हो? जल्दी भाग, जल्दी भाग जा, भाग जा जल्दी से हियाँ से, जल्दी निकल। जाइत है, जाइत है, काहे इतना चिल्लात हो? जाओ, जाओ, जल्दी से भाग जाओ ट्रेन से, नहीं तो कहूँ आई जी चुलबुलवा के अम्मा तो फिर लफड़ा होइ जी। आओ, ठीक हो ना? आए? हाँ, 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 ठीक है, ठीक है। जाओ तनी हमें पेपर पढ़े के, जाओ। ई टमटरवा कैसे कम देखात है? हम का जानी कैसे कम देखात है? तोरे आँखी में कीचड़ होई, जाओ कोनो ड्राप डालो, रतौंधी लागत है जौन तोरे। कीचड़ होई तोरे आँखी में है। अरे हमें तो कम देखात है, एका गिनी तो एक, दुई, तीन, चार, पाँच, छः। अरे, अरे मेरे माई रे! अरे, ई तो आठ ठोरे रहा, ई छइन कैसे बचा? बनवारी! ए, हमार सत्यानाश होइ गवा, आठ टमाटर रहा तो दुई ठो का होइ गवा? अब्बे उठाए डंडा बस पीट के धर देबे तुमका, हम का जानी कि टमाटर का होइगा? खा लिया हुई हो तू, तके हमसे पूछत हो? अरे मेरे माई, तोरे सामने गिनन ना, आठ ठोरे टमाटर रहा मा। आठ टमाटर रहा कि छह टमाटर रहा? बात करत ही, गिनती तो आवत नाहीं है। अपने तो बताए गई हो कि छह टमाटर है, ध्यान रखो, देखे रहो। महतारी बाप तो पढ़ाई नहीं एको अक्षर, का जानो तू? सही सही बताओ, टमाटर का होई गवा, नहीं तो तुहे खाए जाबे हम। तोहरी माई का बंडल मारू, हम का जानी तोहार टमाटर? हम तो बैठा अंग्रेजी पेपर पढ़त रहन हिया, हम का जानी कि का होइगा तोहार टमाटर? यहमन हम गिनके आठ टमाटर गिन नहा, दुई टमाटर गायब होइगा। का होइगा? अरे राम प्रसाद के माई, छइन टमटरवा रहा, तू हमसे छइन टमाटर बताए के गयू रहा हियाँ से। तुहका गिनती नाई आवत है, तोहार महतारी तुका नाई पढ़ाइन लिखाइन। अरे मोरे माई, हम आठ टमाटर गिनेन ना, अम्मा सबे झूठ बतावत है। हे भगवान, का करी? पागल, पागल बनाए देते ई आदमी हम्मे। बताओ, केका दियो है दुई टमाटर? जल्दी बोलो। तोहरे महतारी के यहाँ दीन है दुई टमाटर, टोमेटो सूप बनावे करती। बस। सुनो, और अगर तू हमार दिमाग खराब किहो, तो तुका मार मार के, मार मार के तुका हम टोमेटो सॉस बनाए देबे है फिर। समझे कि नहीं? कहो भैया, तुहिन सभे बताओ, हम कोई का कहूँ टमाटर दिहा है? ई आई ही झूठा इल्जाम हमरे ऊपर लगावती है कि हम दुई टमाटर कोई के यहाँ दे दिया। अब बताओ, ई कोनो बात होए? सही सही बतायो, झूठ न बोलो और कमेंट में यहाँ लिख के बताए दिहो। अरे बनवारी भैया, अरे हे काकी, अरे हम सुने हन कि तोहरे हियाँ बहुत टमाटर है, तो तनी हमहू का खाए के रहा, तनी पाँच छह ठो टमाटर दे देतियो, सलाद काट के खाबे रहन। तोहरे माई का चुकंदर खिलाई, साले टमाटर खइहे। टमाटर के भाव जानत हस कि का भाव टमाटर है? साले 200 रुपया किलो है, 200 रुपया किलो। तोरे बाप दादा कभो टमाटर खाइन ना कि तू खइहो? अरे भैया, होए तो दे दो दू चार ठो, बाद में जब लइबे तो आपन तुका दे देबे हम। ई मुँह और मसूर के दाल, तू टमाटर खरीद के लइहो, पहिले सकल जाए देखो शीशा में, यहाँ लम्हा घर बनाए हो। चुलबुलो के माई, हमें लागत है यही सार टमाटर चुराए के लेके गवा है तोहार। के चुरा ले गया हमार टमाटर? सुखिया, तू हमार टमाटर चुरा लेके गया है? अरे काकी, हमार नाश ही होइ जाए अगर हम तोहार टमाटर चुरा लेके गए होई तो। आज तो 5 महीना कम से कम होइगा, 6 महीना हम टमाटर के दर्शन नहीं पावा है जब से महंगाई गा है तब से। अब तू कहत हो कि चुराए लेके गए हो। चुलबुलो के माई, एक्कौ ना सुनो, यही सार चुराए लेके गवा है, पक्का बताई थे तुसे। ऊ नाई चुराइस, तू गोल मोल किहे हो, तू बताओ केहका दिहो है टमाटर? अरे काकी, यह टमटरवा रखा है, अरे बताओ तो चार छह ठो यही में से ले लेई। साले अगर एक्को टमाटर ले लिहो तो तोहार हाथ काट देबे साले, कुल्हरा से काटब कुल्हरा से। छुयो ना टमाटर का, बताए दीत है। सुखा देखो तो आठ के गिनती कइ के गेन ना और लौट के आए तो छइन ठो बचा टमटरवा। काकी बताई, तोहार टमाटर का होइ गवा? हाँ बताओ सुखे, तू बताए दिहो तो तुका सब टमाटर दे देबे हम। देखो काकी, ऐसा है कि हमें पक्का तो नाई पता है, लेकिन निर्मला केरे हियाँ सिल पइहाँ चटनी पीसा जात रहा टमाटर का, और उनके हियाँ अतने महंगाई में यहाँ टमाटर कसके होइ सकत है, बताओ तुही। दुई टमाटर इकट्ठे रख के सिल पर और पीसत रही बढ़िया से, घसर घसर, घसर घसर, घसर घसर। काकी, हमें बचाए लिहो भैया से, हम ऐसे कहे हन अंदाजा से, हमें पक्का नाई मालूम है, का जान लो। का हो, ई सुखवा का कहत है? उर्मिला के हियाँ टमाटर कैसे गवा? अरे चुलबुलवा के माई, खाली तुही टमाटर खाली खाए जानत हियो, और कोई टमाटर नाई खरीद सकत है, बाजार से नाई खरीद सकत है टमाटर का, खाली तुही खाए जानत हियो। ई गाँव में जेके घरे टमाटर के सब्जी बनत होए, उ सब तोहरे घर से लेके गवा है का? अरे चुप रहो, नहीं तो अगर कोई गाँव में के सुन लेई तो तुका मारी चप्पले से। हाँ, दुनिया में यहाँ जहाँ जहाँ टमाटर सब्जी बनत है, टमाटर चटनी बनत है, सब इनके घरे से चुराए लेके गए हैं। इनके होश हवास नाहीं है कि खाली ये नहीं खाते जान पाते टमाटर। वो बेचारी उर्मिला जौन है, टमाटर खरीद नहीं सकत ही, ओकर मर्दा बम्बई से कमाए कमाए भेजा करथे पैसा, तो का कहूँ के पैसा नहीं रहत है? ओकर आदमी कपड़ा के कंपनी में काम करथे, मालूम है तुका? तो भैया, ये वीडियो यहीं समाप्त किया जात है। अब आप लोग तो जनते हो भैया बहिनी कि बनवारी और मोटका के झगड़ा तो जिंदगी में यहाँ ना खत्म होई। जब तक कि दुनिया रही, जब तक कि जीवन रही, तब तक मोटका और बनवारी के झगड़ा रही। तो अब आपसे इजाज़त चाहित है। और हाँ, वीडियो अगर पसंद आवा होई तो वीडियो के यहाँ लाइक करो और चैनल के यहाँ सब्सक्राइब जरूर कर दियो, क्योंकि आपके सपोर्ट के बिना हमार नया चैनल है और ये ग्रो नाहीं हो सकत है। तो आपके सपोर्ट के बहुत आवश्यकता है, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाए।